बताता हूँ, आओ। चल। आओ, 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 आओ। हाँ, वहीं बैठ। सुने तार चैनल मोनेटाइज हो गया है। हाँ, हो गया है भैया, हाँ जी, हाँ जी। अरे यार। अरे यार, भौआ थे। अगर जेकर गलती निकरा, फिर हम बताई भोला। हाँ, देख लियो पर। हाँ, ठीक है। अच्छा, अच्छा, दो ठो कपड़ा दे दे तो। का भैया, ठीक है। काम वाम मिली? नाही, ठंडी महीना है, कहाँ काम वाम मिली? नहीं मिली? नहीं। अरे, बहुत उम्मीद लेके आ रहे हैं तोहरे लगा। चलो, देखी थे। कौन व्यवस्था व्यवस्था लगाओ। हाँ, लगाई जरूर। बाबा, एक ठो सीढ़ी दे तो। वो कहूँ जुगाड़ पानी लगाओ जरा। हाँ, हाँ, चलो देखी थे। चलो तब, चलो तभी बैठो। हाँ, बैठो तो देखो, सेठ उठाई तो बताई तो बैठो। अरे भैया, काम वाम मिली है नकवा पर? मिली भैया, लेकिन तू नवा आदमी देखात, हम कहाँ रहत? अरे भाई, गरीब मनई, अभी नवा नवा बसा हन, काम वाम मिलत तो ठीक रहा। हमहू भैया बेरोजगार आदमी हन भैया, लेकिन कहूँ कमवे नहीं मिलत है भैया, सिफारिश लगा। कै रुपया मजूरिया चलत है? 400। चलो ठीक है भाई, ठीक है, हम बैठो, चलो अब के अब का होइबे करी। अरे तमाकू वामाकू केहू खाए? नहीं। अरे चाचा, थोड़े तमकुइया खवाते हो। का करे यार, काम धंधा ही नहीं है। अरे, तो सबके, हमरो वैसे हो आ गया है। सुने, खैनिया बड़ा मस्त है। हाँ, हाँ। अरे, काम रहा। अरे भैया, तो लिहे चलते हो, हम जाबे बहू। पैसवा कितना? अरे भैया, नहीं, हम जा। हमहू चलब बहू। पैसवा कितना बतैबो? 450 रुपये चलत है। भैया, हम 300 में हम 200 ले जाबे। हाँ, चलो तू। ए भैया, हमहू 200 में चल। हाँ, चलो, चलो। मजा आ तो भैया। ये पदरवा हमार हो जा। वो कम हो भैया, चलो बताई थे, ये करे का काव काव। आओ। चलो भैया। हाँ, वो ये कम हुआ करे का, ये हुए। ये करे का है? हाँ। ये बनाओ। बस इतना है ना? हाँ, बस इतना है, जोड़ावे का है। जोड़ावे का है? हाँ। ठीक है। हो जाई, हो जाई। भैया, 6 बज गया बा ना? हाँ। पैसवा चलो ले आवा जाए। चलो ले आवा जाए, हमारे टाइम होते बाजार के जाते हैं। हाँ, ठीक है, तू बजरिया कर लियो, हम तब तक पैसवा लेके आके देते ना। ठीक। चली त भैया, पैसा ले ली, बाजार करे के है। ए सेठ, पैसवा देबो? लो, बड़के सेठ के लगा देवाई थे। बड़े सेठ, तू ही तो हो सेठ। अरे, हम उनके मैनेजर हुई। मैनेजर हो? हाँ। चलो, चलो तब, चलो, जल्दी चलो। हाँ, चलो। 6, देखी कै बज गए, मजूरवे नहीं आए। 6 बज गए, अभी आए नहीं, का बात है? लागत है भाई हमार ज्यादा काम करावत है। चलो, बढ़िया है। चलो, बहुत दूर ले आए हो। जहाँ ज्यादा दूर है, ये सेठ बैठा। चलो, हमारे बड़के सेठ। चौकत का हो मर्दे? अरे, तू तो मजदूर बन आए रहे हो, हमरे से लगा खुद आए रहे हो, काम दिलाए दे भैया। अरे, तो का करा जाए? ये सुन बतिया, पहले 450, 500-500 मांगत है। हम कहेन ऐसे चलो, अब ओकरे बाद 200 में आई गए, काम कर दी। काम हो गए। हाँ। तो बझाए दियो हमन के। बझाए का दे, जा निकरो, पगार दे सब 200 हाँ, रुपया। 200 दो। अब वो 400 देख है ना, हाँ, दोनों दे दे जाओ। ना, एक आदमी 400 दियो अब। चार, अबे मारे तो बुझा पड़ेगा, गिर जाओ। धोखाधड़ी के रहते हमरे संगरी। का धोखाधड़ी करे? तब और मने। जा, जा, चल, 1 रुपया नहीं मिली, जा। चलो, हम तोरे पर अब केस करी थे। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। उसके धंधे के बारे में बहुत है। अरे, का यार, तू मरिया बन। अरे ए चाचा। हाँ बेटा, का भाई? ए, कहाँ तू बढ़ा हो? मने मेड़िया वहाँ तो यही कहाँ घरा बनवाए हो पान? मेड़िया वही है, यहाँ कहाँ सही तो बनवाए हैं ना। अरे सरऊ, ई मेड़िया हमार यहाँ है और तू यही काहे बनवाए, हम ना जानी थे। अरे एका देख सारे का, हम और हमार मेहरारू एका सेवा के हम बम्बई एकर बाप रहा था, ई सार सरऊ कहा था। ये अपने बच्चे दूध के क्या है? डंडिया घुरवाई लेता है। हाँ, हाँ, लड्डू बप्पा खंजाने के करने लायक है। आप तो ये तेरे मुंह में मुट्ठी है, हो। हाँ, का भइल बाबू? अरे चचवा जौन नैया बढ़ाए के घर बनवावत है। हाँ। हम वही कत्ती बोले में मरबो का है? का तो हाँ, बताओ तो, हाँ। चल। आवा, आवा, आवा। हाँ, वही बैठा ना। कहाँ है? नैया पर। ये कुल कब्जिया ली तोर? कौने खाएगा है? कहाँ वही बैठा है? तू का है बाबू, हमार कब्जवा करे डारत हो? हाँ? तू का है कब्जवा करे डारत हो हमार? ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अरे मर गई माँ ढारी, करे दिमाग उमाग नाहीं। कब्जवा काहे करे डारत हो भैया? अरे देखो यार। हाँ? देखो तो मारा पे। कब्जवा काहे करे डारत हो? अरे भाई, ये मारो। अरे मादरचोद, तोरा माय के महावीरवा वाला मादरचोद, इंस्टाग्राम पर छौरी वाला आईडी बनाए के छौड़ा सब जे परेशान करे छही, तोरी माय के हमर बलेसर बाबा गाभिन करे। मादरचोद, इतने तोरा छौरी बनाए के शौक छौ तो जूझ के काहे ले रे मादरचोद। प्रधान जी हो, दोनों पटीदरे आवत है, लागत है झगड़ा वगड़ा करके आए हैं। अच्छा, आवे दियो। हाँ प्रधान जी, हम ऐसे आवत रहे, झगड़ा करत रहे। चलो ठीक है, आओ दियो, आओ दियो। नमस्कार प्रधान जी। नमस्कार, नमस्कार। और? अरे प्रधान जी, वो जो नरेश के लड़कवा विशाल है, हाँ, हाँ। वो झूठा गए हमरे भाई हो नरेश, लगाए बझाए दी। हाँ। और इतना मार हो गया है, वही जमीनिया खती हम एक सही से उठावत रहे, लेकिन वो बहुत हरामी लड़का है। प्रधान जी, प्रधान जी। का भो, का भो, इतना हाफत काहे हो? ये हमरे बप्पा के जौन मरबो करे हिन। हाँ। और खेतवा में जौन नैया ना है, हाँ। बढ़ाए घर बनवावत है। अरे तो ये तो दूसरी मेर बतवास है। अरे, ई बहुत कमीना लड़का है, लगाए बझाए रहत है। तू नहीं जानत हो प्रधान जी, इतना हरामी रद्द है ना, पढ़े लिखे, जुआ ताश दिन भर खेलत है। अपने बाप का चढ़ा के हमरे भाई से जो रोटी के दांता कांटा चलत रहा, दुश्मनी कराई दी। अच्छा। देखा तो प्रधान जी कितना झूठ बोलत है। जब हम अपने अखिए से गए देखे हैं, बढ़ाए के घरा बनेबो, हमार बप्पा आइन, तो कहिन काहे बढ़ाए के बना, बस उन्हें मार दिन, गोड़ा वोड़ा टूट के बीमा भर्ती है। का मर्दे, तोहार चैनल सुने में मोनेटाइज हुई गा है, और तू ई कुल काम करत हो मर्दे, तुम्हें वही काम करे के चाही, रुपया पैसा मिले, तू ई कुल कौन रे चोरी चमराई करे के मर्दे? अरे प्रधान जी, हम तो काम घर बनवावत रहेन, लेकिन ये आज बझाई दिही। ऐसे चाहे देखे जमीन में घर बनवा ली है। ना, ई तो ना, ई झूठो नहीं बोल सकत है, और तू कहा तो ऐसा नहीं हुआ, तू ऐसे कैसे यार, वो सच, जो लड़का है, वो झूठ थोड़ी बोली। तो ठीक है प्रधान जी, वटवा में नहीं खाली नहीं, हमहू दिहे रहन, लेखपाल बुला के नपाए दो। ठीक है, तो लेखपाल के बुलाओ, इधर रुक जाओ। हाँ, बिहान बुलाओ, ओका तुरंते हो, ओका नापो आपो। चिटरई बहुत करत। चिटरई ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा हाँ, नहीं, रुको, बुला लीजिए ना। हाँ, बुलाओ। हेलो, हाँ लेखपाल जी, प्रधान बोली थे। हाँ, अरे देबा हमरे गाँव में चलाओ तो। हाँ, ये दुइ पटदार के मामला बा जरा। हाँ, जर जमीन के। हाँ, ठीक है, आओ तो ओका देख लियो। सुबेरे अइबो? ठीक है, ठीक है, सुबेरे आओ। ठीक है। ठीक है प्रधान जी। ठीक है, तो सुबेरे आयो और सुबेरे लेखपाल आई हैं, चलो खेत नपवा लियो। ठीक है। अगर जेकर गलती निकरा, फिर हम बताई भोला। हाँ, देख लियो। हाँ, ठीक है। झगड़ा वगड़ा करे वरे ना। हाँ। बड़े कुल लफड़ा होइ गए, बिसलवा गए हमरे भवस बझाए दिहिस, इतना बढ़िया दोस्ती रहा। अब यह ईंटवा खरीदे हन, कुछ कम रहा ईंटवा लाई। कल यहाँ पूड़ी खाए रहन, लागत है पेट गड़बड़। कौनो ईंटवा ना उठाए, ला पहले फिर आई। चलित है यार। अरे, सुने तार चैनल मोनेटाइज हो गया है। हाँ, हो गया है भैया, हाँ जी, आई। अरे यार। अरे यार, भौआत हो? भौआए ना, बहुत बुरा लाग है। बाद में बताई कैसे भा है, का भा है। तोहरे हो बनावत हो कौनो चैनल पर? हाँ। चैनल का नाम अब बताओ भाई। हाँ, हाँ। अरे यार, चैनलवा सुन लियो। अरे भाई, हगास बहुत। अरे सुन ले चैनलवा। अरे बताओ, लाडिया से बताओ ना, था तुम्हारा। इमरान 99। ठीक है, ठीक है, हम ओका लिंक पे लगाई देब शेयर हो जाए। हाँ, प्रधान जी, का भाई? संडास लाग रहा। अरे, सुने, तार चैनल मोनेटाइज हो गए, तो का कमाई चलत है? हाँ, प्रधान जी, अब्बे मिल लियो, बहुत बुरा लगा है। ए, मर्दे, अब्बे का मिल लियो, बिला के मिल लियो। हाँ, बताओ जो प्रधान जी। चैनल तार मोनेटाइज हो गया है, हाँ, और कमाई चलत है कि नहीं चलत? बढ़िया से चलत है। हाँ। अब जावा जाए, बहुत तेज लगा। चलो, ठीक है, ठीक है। ठीक। सारी कुल आए आए हग गए, नाहीं दिए थे भैया, का कही, हग ली, कौनो आवत तो नाहीं। हाँ, बहुत आराम मिला। अब चलो।